लेकिन एक सेकंड। चलो भाई, देखो अब मैं क्या करूँ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? काहे लुकाना हो? अरे चुप, बोल दी? काहे ना बोली? अरे चुप रहते जा। कहाँ जाए यार? अच्छा। कहाँ आई? हमरो होए खिलाड़। अरे चुप रहो, तोको बिस्कुट खियाओ। बिस्कुट को ना यार, लुकान आके यार, देखा ये चोर हो यार, देखा पास कर जा। कहो। हाँ। का खेलत है? एक जने यार, लुकान आ। ये लुकान है। ये खेलता, अकेले हमारा ना करता। विजय के देखे का? वाह, लुकान आ, वाह। कबे हियाँ तोका हेरत अही, ते हुआँ कहाँ लुकान हा? अरे गुड्डू भाई। हाँ? तू जब देखा था, जब देखा था तब लुकाइ जात है। क्या बात कर रहे हैं? कहाँ लुकान ना रे, पेशाब करे के रहे यार। यार, पेशाब करे लुकान आ, बता, बता। तब आई का था, हम कहे, क्या लुकाता हियाँ? मुँह तो करे। हैं? पैसो हमरा कब देबे? अरे दे देबे यार, हैं? दे कब देबे? दे देबे अब। ना देबे ना, ता कानवा लाल कर देबे। अरे दे दीन जाए यार, ठीक है? यार, दे दे। दोस्त ना कब देबे, पहले बतावा। ले ला कल परसों में यार। एक दिन बतावा, कल परसों नहीं। आज महीना भर ये 20 रुपया ना दे पावत हमारे। हाँ यार, अरे यार, ले ले यार, ले ले। 20 रुपये खोए, एक ले ले। हम ले ली तो रंती। ठीक है, दे दे, बताते हैं ना, फिर कान लाल कर देता। अरे ना, ना, एकदम। अरे पगले गाड़ी फंसवा देती। लेकिन एक सेकंड। चलो भाई, देखो अब मैं बाहर होई गवा, दुआर मोहार नहीं बहारिया है, चाय पानी सब बनवे के परा है। अच्छा। अरे, अरे। अरे चाची, काहे मारत या हमका? हमको कहीं गणास लेके हमका मारे आवत हो भैया? गणास लेके मारे ना आ रहे, हमार चला गेहूं कटाए दे। हमारी कौन गेहूं कटाए दे का है? 20 मई कहे रहे ना, तू तो गेहूं कटावे क्या? अरे तो 20 मई हम जानते रहे भैया, बहुत पहले आए, लेकिन बहुत लेट हो गया, हमार गेहूं कटाए दे, चलत बताई। अबे साले। नाही, वहीं गेहूं कटावे ना जाबे हम। अरे तो चाची सबके कट जाए तो कटौबू का हमार? 20 मई कहे रहे, 20 मई के जाब। अबे का के तो गेहूं तैयार हो गया है, न जानी कौन पगले से पाला पड़ गया भगवान हमारे। अरे तो लेट हो जाए चाची। क्या बात कर रहे हैं? लेट का हो जाए? हाँ। अरे चल तू कटाए दे, तू का भाई पैसा ले लू का? बात तो सही है। हाँ भाई, 50 रुपया मान के चली गेहूं कटाए दे। कटाऊ ना? नाही, अबहीं ना कटाऊ हम। काहे ना? 20 मई कहे, 20 मई के कटाऊ हम। अच्छा। हाँ, अबहीं ना कटाऊ। माने का चाहत, यहाँ सब कटत रहा तो हमहू जाई कटाई, फलनवा कहे कि हमरी देखा देखी गेहूं कटावत है। हाँ? नाही, नाही, तो तू रहा दिया। ना कटाऊ? नाही, अबहीं ना कटाऊ। भाई, कहाँ के गेहूं काटत है, सब मने घास को उचारत है। अरे चल तू कटाए दे तू का। कहा तही ना, ना कटाऊ भाई। तू कबो गिने आऊ ना तो का? तू रहा तो 50 रुपया के गेहूं ना कटाई था। बारह ना 20 मई के जाब में का चरा। हाँ, लेटर है, लेटर है। लेकिन एक सेकंड। लेटर है। कहाँ आई भैया हम? हॉस्पिटल में। हॉस्पिटल में? हाँ। का कराए? अरे, तोहार तबीयत खराब होइ गई रही, उहे लिया आए। अच्छा। तो आपे घरा कहाँ बा? अबे साले। घरा आपन यहीं कमरवा के पिछुआ बा। कमरवा पिछुआ? हाँ। तो अपने गौना वाले होंगे ना? अरे यार, गौना वाले का करेंगे? गौना वाले घरा हाँ अपने। अच्छा। गौना वाले घरा हैं? हाँ। तो कैसे लिया आया भैया? बड़ा हरामी पैदल है। इतनी दूर से पैदल लिया आया हमका तो? अरे यार, हियाँ से लिया आए पैदल, गाड़ी से आए। अब चलबे भैया लिया घर। अरे लेटा रहा यार, अबहीं 1 घंटा में डिस्चार्ज करिहें, चला। अच्छा। हमका चार्ज करिहें? अरे तोहका ना चार्ज करिहें। तो कब करिहें भैया? अरे यार, अबहीं 1 घंटा में रिटायर कर देंगे, काहे डरात हा? तो भैया हम नौकरिया कब पाए हैं? अरे तेरी नौकरी ना, हॉस्पिटल में हा, अबहीं 1 घंटा में डिस्चार्ज करिहें, घरे चले। घरे? हाँ। अच्छा। अब सो जा, आराम करा। मारा था ऐसी तैसी कर देता है, बक बक कर।